साथिया नहीं जाना कि जीना लगे। तू का बनावत हो? कुछो नहीं, बस खाली बैठे हैं, गिट्टिये लिया हैं। लियो तुम खाओ। ये ऊपरा हग मरी हो। तो यहवर काहे ठोंकिया हो? खाबे हो तो लियो खाओ। नहीं, हम खाई तो नहीं, चलो। यही जुगाड़, और कोनो जुगाड़ है, बचा नहीं है, सब खत्म। नकुनम खोस दियो तमाकू। हट। ये 2 महीने में कोनो जुगाड़ है नहीं और। खाबे हो तो खाओ ना, हम चली, देर बहुत होत है। हाँ, खा लो, खा लो, जाओ। ऐसा मूड बहुत खराब चलत है। का होइगा? पैसा कौड़ी है नहीं, है तोरे लगे कुछ? तो कहूँ चोरी डकैती कर लियो। तो ऐसा तो आओ तो ना है, चारों तो तरफ राहजनी करो, राहजनी। वो का है? राहजनी नहीं जानत हो? हाँ। अरे कोई जात हो पकड़ लियो, कार जुटते चार रास्ता ऐसे। तो गिराए ले मारे लागे। ऊ ना मारे लागी। हाँ। अकेले थोड़े रही हो। आधा ज्यादा हमका दियो, हमहू मिला साथे रहबे। अच्छा। हाँ। तो कोनो जुगाड़ बताओ। जुगाड़ चलो होई जाई। चलो फिर। चलो। चलो कुछ चाहन व्यवस्था हुआ। दादा, गोड़वा टूट गया दादा, बचाओ कोई। अरे बाप रे बाप रे बाप रे दादा, अरे बाप हो, गोड़वा टूट गया दादा। अरे दादा रे, ये मोटरसाइकिल लगा दी कौनो रे दादा, बचा लियो। अरे बाप रे, अरे तू ही ना आया, गोड़वा टूट गया दादा, बचाओ कोई। अरे बाप रे, ये बाप, गोड़वा टूट गया दादा, बचा लियो। अरे बाप रे, ये साइकिलिया हमार टूट डारिन दादा, या गोड़वा टूट गया, ई वाला गोड़वा ना उठत है। कौन गोड़वा टूट? टूट गया, टूट गया, टूट गया। अरे लड़ाई गोड़ा टूट डारियो। अरे बाप रे, हम कहाँ लड़ावा है, ये आँख लड़ गया। बाप रे, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। आए रे दादा। ए, ले, ए, टूटा जात ना। इधर आओ, इधर, इधर। तू रे गोड़ हाथ तू। अरे बाप रे। अरे दादा रे। ये का कह दियो है? हम का किहन है, ये आँख लड़ गया। साइकिलिया हमार टूट गए। अरे दादा रे, गोड़वा टूट डारी ये वाला। क्या गोड़वा टूटी थी? अरे, ई गोड़वा टूट गया। अरे बाप रे। अरे दादा हो रे, साइकिलियो हमार टूट गए। तो तीन में से एक बचा, एक कई टूट है? हाँ, एक कई है, ई टूट गया दादा। दो बचा है? हाँ, अरे बाप रे। अरे तो कहो, का दिहो ने बताओ, का गोड़ हाथ उड़ा रहे हो? हम कहाँ लड़ाई दिहन, यही आवत रहती है, जोर से लेके। टूट गया गोड़वा हमार टूट। वो लड़ाई दिहन कि तू लड़ाई दिहो, तो साइकिल, मोटरसाइकिल ले आओ, साइकिल ले आ रहा है बेचारा वो। हम कहाँ लड़ाए हैं? ये आज हमरे मोटरसाइकिल में लड़ाए हैं। ए बाप हो, बचा लियो। अरे दादा हो। वाह, देखो, चिमटवा टूट गा। दादा, साइकिलिया टूट डारी न हमार कुल। अरे बप्पा हो, दादा। अभी इस काम ना चली, बाबू। अरे बाप हो। निकालो, हरजाना दियो का। बाप रे, बाप रे। गोड़वा हमार टूट गया, दादा। और का? ई मेरे काम कहाँ चल पाई? गोड़वई नाहीं उठत है दादा, ई वाला, अरे बाप रे दादा, अरे बाप हो, गोड़वा टूट गया दादा। अरे बताओ बाबू, अब चलियो ना पाई। अरे बाप रे। हाँ। अरे दादा रे। अब हाँ, हाँ ना करो। तू राजा है, गोड़ देखो ऊपर से हाँ, हाँ मिलाए है बाबू। अरे चलो दादा साहब रे। भाई, अब गलती तो हमार नाई है। अरे दादा रे दादा। मरे मार दे तो गलती का हमार है। अरे दादा रे। अब ये अंधियान है, आए लड़ाई दिहन हम। मरे जिंदा है तुरंत का तो गलती नहीं है, मर जाते का तो हमार गलती है। अब वही दादा रे। देख लियो कितना रोज चिल्लात है तू। अरे दादा अब हम मिला देबे 100 नंबर, अब 112, 108। मिलाऊ। अच्छा भैया, अरे दादा रे। बताओ तो उनके दवाई पानी खर्चा दे दे। अस्पताल ले चलो कोई दादा, गोड़वा टूट गया। अरे देखो रुपया दिया अस्पताल का, तुम्हें जितना अस्पताल है जिला भर में कुल घोर के पिवाई थे अब। दादा रे, गोड़वा टूट गया। चलो करो जल्दी, चलो सब मिलाए के 1 लाख रुपया करो, पट से फोन पे नंबर बताई थे हम। हाँ। अरे हाँ भैया, खर्चा तो लगबे करी, बताओ नंबर बताओ फिर। 9984। हाँ। 9984। अरे बाप। आहो। दुबहा रामापुर 83। हाँ। दुबहा रामापुर 83। हाँ, यही बहन 1 लाख रुपया जल्दी फोन पे करो। हाँ। हाँ। तनिको आराम नहीं है। अस्पताल ले चलो, मार डरियो तू लोग तब। ले भैया, होएगा। देखी, झूठ तो नहीं बोलते। क्या मैसेज आएगा? हाँ, हाँ, हाँ। होएगा। ठीक है, ठीक है। और लियो चाबी तो साथ से निसोट ही तो भाई। हाँ, अब हम हाँ, नहीं, और कोई आइए तो और देख परी तुका। नहीं, नहीं, जाई थे भैया, हम जाई। हाँ। इनका बढ़िया कौनो अस्पताल में ले जाओ, गोड़ ठीक कराई दी। अरे, हम जितना अपने जिला का अस्पताल है, कुल घोर के पिवाई थे। हाँ। फेंकाएगा। बस, इका सही चोराए तो नहीं? तो कहूँ ना लेते झरी हो। अरे यार, लाखन ठिकवा दिन का। यक्का चोट में देखियो, 1 लाख रुपया काम बना। अब कुछ दिन के भरे तो होइन गा। हाँ, अब ई फिर से स्वांग करे के पड़ी, जब खर्चा पानी कम पड़ी तब। ये तो बड़ा आसान है यार। और का? अरे मेहनत करे ले बहुत आसान है। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आपको पसंद आ जाए तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिएगा और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिएगा। इसी प्रकार और भी नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।